अरे हाथ झटका। झटक दे। झटका हाथ। वाह रे भैया, वाह। देखा? वाह, वाह। बहुत नंबर एक, हाँ, झटका दे। मूड़ी झटका। झटक भैया, देखा था? हाँ, ला ले। और का? बैठ जा, बैठ। बैठ जा। सनीचर है कि सुक्का है, कंफ्यूजन बाटे। हाँ भैया। का हो? बियाह का भा? तोरे बियाह हो गए? हाँ। अरे हाँ यार, भुलवाइ जाइत है यार, कामे धामे के आगे ना ध्यान से उतर जात है। हाँ। अच्छा, एक काम तू किहे, तू चला अब्बे हमरे साथे, एक अगुआ हैं। चला। बहुत शादी कराए हैं। हाँ। अरे अमिताभ बच्चन को कराए, धर्मेंद्र को कराए, हेमा मालिनी को कराए, यहाँ तक कि अइसन शादी बैठाए देहे ने, दुइ लड़की पाकिस्तान से भाग के चली आई। हाँ। और का, तोहार अभी होइ जाए शादी। चला। कौनो दिक्कत नहीं जाने, बहुत परेशान जिन हो। हम बहुत हैरान रहि जाने। परेशान ही। अरे हम जानत ही यार, रोटी की सबसे बड़ी दिक्कत तोके रोटी की होत हो। तू अगुवाई गया है, वहाँ भी नहीं भी है इनकी। चली? चला। चला, चला, सेट हो जाए यार, टेंशन नहीं ले जाना। जाना। घरे उनके आएगी, काम धामे के बारे में कुछ नहीं ढंग से बताया। ठीक बा। ठीक बा? ठीक बा। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम भैया। बैठे हो। बैठे, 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 बैठे। बैठे, बैठे। और भैया ठीक बा? हाँ, और ठीक बा, अपन हाल चाल बतावा। अपना हाल चाल ठीक भैया बा। कैसे चला है? चले है नहीं यार, बियाहे भाई बहुत परेशान है हमसे, कई दुआएं कहें, सरवा भुलवा जाए, सुधिये से उतर जात है। हाँ, काम में धंधा में लाग रहा था। सुधि ऐसन देखत है, उठत बैठत भुलवा जाए के होत है। तोहार भाई हैं? भाई नहीं हो यार, भाई लागे हमार जान ले। इनके के बुआ ना आए। अच्छा, हाँ, अच्छा। मेहरारू भाई बहुत परेशान है, हमसे कई दुआएं टोके, सबसे बड़ी दिक्कत इनकर आउ खाना पीने बनवे के होत है। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अब एक तो देखता ही है, बाहुबली की नहीं आई है। हाँ, देखत है। ने? हाँ, यही कुल बात बा। अगर देखता इनका लाए हो कतौ, तो सेट हो जाए तो ठीक ही है। देखब तब ठीक बे। कहाँ एका चुराए रहा पगला के? ए, इनका चुराए ना रहे राजू। ए, आज हमसे एक महीने पहिले न बोले रहे। एक दिन झूठौ ना दिखाई दिहे रहन, बताई दिहे। नहीं, सुधिया सुधर जाए, हम कहे देख लेब, देख लेब, जब एकदम हार गए, हमरे बस का ना आइबे, तो हम वही तोहरे लगे लिया। हम कहे बड़ी बड़ी शादी ये सेट कहे हैं, तो हर बड़े आराम से हो जाए। हाँ। इतना नहीं के है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हैं? देखा तो है, अच्छे अच्छे शादी हम कराई दे, इनकर तो लाखों में एक है। लाखों में तो एक है। हाँ? हाँ, देखा। लड़की तो वही पसंद कैले ही। हाँ, बाटी लड़की की नहीं कर। लड़कियाँ तो ही तीन चार ठे। हैं। हाँ, हैं। लेकिन एक तीनों के बियाह हो चुका, अबे दू ठे बचत ही। हैं। हाँ, लेकिन एक बात सुने, का? तो बात चलाओ। हैं। एक जानते ही है। हैं, हैं। बिना आजकल एकरे ना कुछ होत बे। मतलब? पैसा कुछ चाहे। तोहका? हाँ। अरे मिल जाए पैसे यार, पैसा गारंटी हमार बा। लेकिन सेट कई दिन कर बियाह बस। पैसवा तू देबा को देही? अरे हम दे देब अगर ये न दे पाई ही। जान ल हमार छोट भाई हैं। अलगे बा? अलगे हैं। अब अलगे, और अलगे का के बटबे नहीं किए तो अलगे नहीं है। हाँ, भल कहे जब केहू ना आनते अलगे बटबे के हैं। हाँ। तो रोटी वोटी बनाई लेत है? हाँ। अच्छा। बनाई लेत है। और कुछ पूछे कोई पूछ ले। पूछत ही, पूछत ही। हाँ, पूछ ले, देख ले, जवन देखे कोई पूछ ले, देखो ले। कहत ही काम ओम कई लेत है? कुल काम ए टू जेड काम, ऊपर से नीचे तक, चाहे जवन काम करे, वो कुल काम कर लेत। हाँ। मोर भैया इतना सीधे हैं। हाँ। गऊ है, गऊ है, गऊ। खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो जा भैया। अरे डोल के देख, डोला। डोल दे, डोल दे। डोला। हाँ, डोल दे। इनका दिखाएं दे कि हम लड़के आही, लड़के के नहीं, लड़के आही। ओ ला ले, तो डोल लेत हो। टांग कुल इनकर पैर और पूरा एकदम बैठ जा, स्थिर बा। बैठ जा। हाँ, गोड़ वोड़ तो सही बे, करे पाँच ठे अंगुरी बे, एक एक गोड़े हाथे में। और कुछ पूछे के हो, हाँ, देख ले। देख लेते हैं। खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो जा भैया, जमन काम है कर। हाँ, आए उठा बैठा। उठ बैठ जा। उठा बैठा। वाह रे भैया, ओ वाह। ला ले। अरे तब का। वाह भैया। वाह, वाह, बैठ जा, बैठ जा। अरे तो कह जाए करवा लेता, धाय उठावता, धाय अरे बैठावता बात है। समझा करा कौनो बात। खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो जा भैया। जब का, अरे हाथ दोनों झटका। झटक दे। झटका हाथ। वाह रे भैया, वाह। देखा? वाह, वाह। बहुत नंबर एक, हाँ, झटका दे। मूड़ी झटका। झटक भैया, देखा था? हाँ, ला ले। और का? बैठ जा, बैठ। बैठ जा। फिट बा लड़के ने? अरे, बतावत अही, देख लेत अही, जानत है, जेकरे इहाँ जइही, ते जइहे बिहान का हमका ना कहे का अगुआ अटकाए दे। नाही, एक ना कहे पे आवे। जाना, जब निकल गया, बात जवन रहा, साफ रहा। जब बियाह शादी सब निपट गया ही, तो ना कुछ पाए, कहे, "बस, अगुआ अटकाए दे।" हाँ। ये तो बड़बई की है। सारी बात अगुआ अगुए के ऊपर आए, अगुए गाड़ी कुल चुरत है। हाँ। खड़ा हो बचैया, खड़ा हो। खड़ा हो भैया। अरे सपाट मार। मार दे। देखत है, इतना बढ़िया सपाट मिलिट्री के जवानन मार के। हाँ, हो, कतौ लड़त उड़त रहा का? तब लड़त रहे। हाँ, अपने बाबू से। हाँ। अरे काठी दादी खुदे ही एकर बतावत बाटे। अरे बहुत लंबा, बहुत, बहुत अच्छा लड़की। बैठ, बैठ, हाँ, बैठ। बचैया, हाथ ऐसे कर, हाथ ऐसे कर। कह दे भैया, कह दे। हाँ, हो, बाबा, ठीक, ठीक। बैठे। ठीक तो भाई, कटत, कटत ना आइने। कतौ से न कटे राजू, लड़किया हम बहुत अच्छा हेर के लिया, खाली तू पास कर देता, और बढ़िया से लड़की देख इनकर बियाह करवा दिया जाए। हाँ, बहुत परेशान है। हाँ, हाँ। बल्कि कहबत दहेज हम नहीं देवाए दे। अच्छा, अच्छा। का? एकरे चार बीघा खेत बे, चार अरे, बीघा बेचवाए देबे। बात है, ये लड़किया वाला एहसान के एहसान, पैसे के पैसे। लड़किया वाला जब अपने दहेज दे के बियाह करे, देखा, धीरे से कहा, सुने नहीं पावाई। नाही तो गाँव वाले बंद कराए देही। हमहू सबके कि अइसन कहत हन कि लड़किया वाला दहेज देत है। लड़किया एकदम फिट बा। फिट तो बा। रंग रूप हाँ, बहुत अच्छा। बहुत एकदम एक नंबर के लड़किया बा। बहुत अच्छी लड़की है रे। लड़की तो ही तीन चार ठे। हाँ, हाँ। कौनो तो बियाहवा 2 दिन रह के तब भाग गई। हाँ? हाँ। कौनो जवन में बियाह होकर होई तब भाग। अरे हम कहत हई अइसन लड़की हेरा जवन न भाग पावे, बल्कि दुनू टांगे से लंगड़ी रही तब चले, हाँ। लेकिन भागे वाली लड़की ना है। अइसन बा। पता लगा बिहान बियाह होइ गए, इनका छोड़ के भाग गए। अइसन में शांत रहा। हाँ। एक ही लड़की त बा। ओकरे त लेकिन वो ऑपरेशन कराए बे, ओकर चल जाए, ओकरे लड़किया ना होई। त अकेले ही वो है। लड़किया के जरूरतियो इनका ना है, खुदे लड़किया हैं। हाँ। कई साल का है? जवन लड़किया ऑपरेशनवा कराए, वही करवाए दे। हाँ, करवाए दे। लेकिन यार, कहो ऑपरेशन वाली लड़की ठीक रहे? ठीक रहे। अरे, ऑपरेशन ओकरे भवे। चला, कौनो बात ना, ठीक। जैसे कि बताइ देत है, नर्वसिये रहबा, तोहरे लड़किया ना होई। का हो, चले? चले। ना, बिहान कहा अगुआ फंसाइ देत। नहीं भैया, इनकर देखा, इनके अंदर यही क्वालिटी बे। इनकर जवन बात रहा थे, ए टू जेड, पूरा एकदम बात साफ रहा। अगर तू मान सकत, तैयार हो, तैयार रहा, अगर नहीं आवे को तो नहीं आए दे। हम तैयार हैं। अब एक और लड़की तैयार है, बताओ, तै गऊ है। एक और लड़की है, बताइ दे। हाँ, बतावा। दोनों बतावा, जौन इनका पास हो जाए, उनके पास कर दिया जाए। तो दुइये चार दिन में हो जाए। हैं? हाँ। 2-4 दिन वाली चाहे जौन दुइये चार दिन में आ जाए तोहरे हिये। बतावा तो बताई ने। बतावा तबे बताई ही। असल में अइसन में ओकर मनसेधू अजुए बिहान में मर जाए। हैं? जाने? हैं? उ होइ जाए राड़। हाँ, हाँ, हाँ। उही करवाई दे इनका, आ फट से होइ जाए बियाह। और हम मेहरारू करबे? हाँ। ए, ठीक बा। तैयार बेचारा, दुनू तू करवा देबा तब मान जाए। वही के लखत रहा बचाई, जवन हम बतावत हई, दुइये चार दिन में मरई वाला बा। ए, राजू, हाँ, बहुत बढ़िया शादी भी। जहाँ उ मरा, फट से तोहार वही साथे बियाह कराई दे। ठीक बा। जाना? ठीक बा। बहुत तगड़ शादी बताए भाई, ये बहुत तगड़ी। बस। ए, पगलू, एक नंबर के। दुइये चार दिन तुहार रोटी बनवार मिल जाए। हाँ, बहुत परेशान है रोटी से। बहुत रोटी से परेशान है। हाँ, हाँ। ए बेचारा, हम कबे काल गया रहे, देखते ही मान, हम जान लगे, हम रोए दे, रोए का, हम रोए ना, यही जान ले। जान लगे रड़ापा ही खेवत। हाँ भैया, रड़ापा ही खेवत। हाँ। रोटिया सरवा देखे ने, पाकिस्तान के नक्शा बनाए रहे हैं। हाँ। के टाँड़ ऐसे, ऐसे, पता नहीं कहाँ, हम कहीं कैसे खात होई। हाँ। आधी कच्ची, आधी पक्की। तबे तो एकर चेहरवा ही देखत है साफ में। हाँ, हाँ, वही के नाते। जैसे ही पूछत है, अब तो हम माल कराए देते यही सदिये। बिहान इनका लिया चला, लड़की देखावा पहले। खटिया उटिया बनवाए बा कि नहीं? खटिया उटिया बा हो? हाँ, खटिया बा। खटिया बा। हाँ। दूर तक था बा। और का लेबर आई घरन कर यही पुलिस भराई बे। हाँ, हाँ, तब भाई सब कहता ही रहे, ओकरे बहुत धन, ओकरे बहुत धन बे। टीवी पंखा कुल बा। हाँ। बल्कि लड़किए के उठा के दे दे ही, घरा वालन कुल करे। टीवी बे? हाँ, जो कहत बाटे टीवी बाटे के एकर बियाह करे। अरे, टीवी देखे वाली। अरे, देखे वाली टीवी पागल देश बता लोग, टीवी देखे वाली, हम तो हड़बड़ाई गए। हड़बड़ाई वाली बातें आया है, अगुआ तू ही यहाँ घबराए वाली बात है यार। काम की है, अब हम इनका लिया के जात है ना? इनका? लिया के जा तू? इनका लिया के जाते बिहान। हम कौनो समय बतावा। अब तब भा, चाहे अजुए मर जाए, चाहे बिहान ही। हम कहत हई, नहीं। अगर ओकर मरई देखबे न, तो दूसर कौनो आ लेही, सेट कर देही। अरे, हम ऐसन गुंटी मारे हई न, कि कतौ जाबे न करे। हम पहिले ही बतलाए लेहे हई ओसे। उ कहे बाटे कि मर जाही, हम तुरंते बियाह हमहू करब। तब तो ठीक हो। ठीक बा। उहे तो चाहत हैं। उहे इंतजार कर, कैसो 10,000 के नाती मर जाए, तो हमहू कतौ चली जाए। अरे फोनवा काटा राजू, कहबे हमरे केहू ना, फोन तोहर आवत रहत हमेशा। ठीक बा। तब चलबे? हम इनका लिया के जात ही, समय बता दिए, बिहान पर चाहो जब क्या चला देखिए। कहत है पानी उनी लेता ही, पी लेता नहीं। पानी जिन लियावा जाने। अच्छा, अच्छा। पानी पी लेत, इनके पेशाब बहुत लागत, पेशाब बहुत लागत बेचारू के। ई चाहत है, एक चीज हम नाहीं पूछे। का? भला बे पूछे, एकरे दस्त उस्त त नाहीं होत? दस्त, ई पैदा भरा है, तब इनके भरा दस्त। अच्छा। हाँ, दस्त त नाहीं है। हाँ, पता लाग। नाहीं हो। नहीं। अरे, इनके ख्याल है, हम पता लाग पेट छूट जाए मड़न में, भैया के दस्त होए ले। नहीं। दस्त नाहीं होत ना? ना। सही बता। राजू, नाड़ी इनका बड़ी तगड़ी बे। नाड़ी इनकर बहुत तगड़ी बे, खाली देहिए कमजोर बे इनकर। हाँ, नाड़ी तो अरे यार, रखता यार फोन, फोन कर। तो राजू, कथा बतलाते तो नहीं। पता नहीं केकर फोन आवत है। बैठे, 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 चल रही, बैठे। ले। तो का करे लिया गया इनका अब? लिया गया, वह दस्तिये वाली समझे रहे। दस्त उस्त कुछ ना, ओकर हमार गारंटी है। जानता, और पिढ़ाई बैठे, पिढ़ाई पहले, बैठे पहले गाड़ी के पीछे निकल। नहीं, नहीं, निकले नहीं पाए। हाँ। फेविक्विक लगा दे, निकले नहीं। हाँ, अगर ऐसे दिक्कत रहे। देखा ना, जानता है, हमार इज्जत चली जाए। हाँ, हाँ। चला, ठीक, निकल लिया गया ही है। हाँ, जा, ठीक। चला हो। चला। अब जौने दिन लड़की देखे के रहे ना, हमरे साथे आइए, हम उनकरे हियाँ आओ, तीनों जने साथे एक गाड़ी बैठ के चल के लड़की देख के तू संतुष्ट होइ जाए। ठीक बा। भाई दहेज देबे मजाक तो है ना। और का भाई, दहेज? दहेज देबे मजाक तो है ना। हाँ, ये तो इन्हें आते एमन चोरी कवन बात हो? इनमें कवन चोरी है? तब का? खुलेआम दहेज देबा तू। तब? खुलेआम बियाह तोहार होए। कहा तो है दिल खोल के जाए तू बियाह आया करे, लेकिन तीन रोज रह के गम किया, बस मरिन जाए, दुई तीन दिन में मरे। अरे, जैसे इतना दिन, वैसे दो तीन दिन और हो। हाँ। हैं? चली? चला। तो चला। गोड़ ओड़ धइल भैया के। हाँ, चला। चल दे भैया। हाँ, गोड़वा धइल रे। चल दे भैया। जाबे? पनिया पी लेता। अरे, लेता। नाही जाए, बहुत हैरान जिन हो। दे पानी, पानी बहा है। हाँ, चला। जा, जा। चल, चल। गदगद हो। अरे, गदगद का सिनेमा, 36 काले लड़कियाँ ऐसे ही हो भाई, करा। हाँ, हाँ, ठीक, चली। जय राम, जय राम, जय राम।